ई मोबाइल हुए केतना मजा बाटै। बहिनी, हमारी लड़िका एतना शैतान है कि हमार मोबाइल फोड़ दिहा, फोड़ी। ई त बड़की भौजैया चोरा के देखी थी हम मोबाइलिया। का करी, सूती रहे हमार भौजैया। आ बिहासी है, जानत है कमा वमा गई है, यही के नाते उठाए लायन मोबाइलिया आ चलाई थी है। उठकइबा करी है त लई ली है ले। वैसे भी सूती है, पड़ी है, कवन काम में आवत है मोबाइलिया वनी के? कि नाहीं बहिनी? आ फिर नंद हुई, मरिहा गरियइहा थोड़े ना। वैसे दुनिया में केतना नंद ही अपने भौजाई से प्यार करती हैं। हम नहीं प्यार करी थी, लेकिन भौजाई लोगन के हमरे मोटाई चढ़ा बाटे, मोटाई। यही के नाते उनके लोगन के हमार प्यार समझ में नहीं आवती। नहीं आवती है तो नहीं आवे। का करे की है बहिनी हम्मे? हाँ तो खाब पियब मौज करब, गाय बजाय के चल दियब चाली। यही कहा बाटे, बड़ी मोबाइल हुए मजा ही मजा है। आसानी से सोना कॉमेडी टीवी पे वीडियो देख ली थी हम मेरी मेरी के। हाँ बहिनी लोग, भैया लोग, आपो देखा करो। कुल नंद के बारे में सोच के हम्मे एक ठो खुराफात आइडिया आवा याद बहिनी। जब दुनिया में कुल नंदी अपने भौजैयन का प्यार करी हैं, त तकरार कैसे हुई? चला, सब जब प्यारे करती है तो हम तकरार करब। या भौजी, बस एक बेरी होशे में आई जा, हमारी तांडव शुरू हुए वाला बाटे, शुरू। शुरुआत में वह दोनों झकरिन के घर से बइलाइब, ओके बाद वीरेंद्र का हम काम तमाम करब, अकिलिया ठेकाने पे लाइब, ओके बाद हमारे भौजाई का मीठा मीठा स्वीट स्वीट तकरार होई जाई चालू। भूज भूज खाब यही ठंडी में आलू। अरे बाप रे बाप, एतनी प्यारी नंद, मने सब प्यारे रही त तकरार कैसे हुई? लागत है गूगलवा पे सर्च करे के पड़ी, search. Okay Google. What's up? Google, अपने भौजाई का परेशान कैसे करा जावा जाए? न वन्हा मारे की है, न चोट पहुँचावे की है, आ न वो हमसे रिसियाए। तब वन्हा हम परेशान करे चाहती है, अनीक का परेशान। हेलो, हाय गूगल। अरे गूगल, तुमसे बात करी थी, तुमसे। कैसे अपने भौजाई के परेशानी करी कि हमार भौजाई अपने निगहिया में हम्मे नीक बनाई ले, नीक। हाँ, हमारे माई तोहार भौजाई पलकिया बैठाई ली है तुहैं, परेशानी त कई का देखा के बियरी। बहिनी लोग, भैया लोग, गूगलवा त एकदम हमारी अम्मा घतन बोलती है, अम्मा घतन। ऐसा नहीं लागत है जैसे हमारी अम्मा ही मोबाइल में घुसरी गई हैं। हेलो, हाँ, ओके गूगल, त कौना चीज से परेशान करी? यही ठंडी में दुई बाल्टी पानी फेंक दी का भौजाई के ऊपर, हाँ? हाँ, दुई बाल्टी काहे फेंकबू, चार बाल्टी फेंक दिया, चार। ओके बाद देखा भौजाई तोहरे हड्डी का चूरन बनाई के कस हवैया में फूक दी, उड़ी जाए। गूगल हम्मे परेशान करे के बाटे भौजैया के, ना कि भौजैया हमें परेशान करे। ये कौन बात है भाई दादा? लागत है तोहरे सिस्टम में कौनो ना कौनो खराबी बाटे। अपने मालिक से बोला सही करे, सही। कवन मेरी हम सवाल पूछन, कैसा कैसा जवाब तू देती है भला भाई? पहली नंबर तू बोलती है बिल्कुल हमरे अम्मा घतनी। ऐसा नहीं लागती है हमारे अम्मा ही मोबाइल में घुसरी गई हैं। भौजैया कहाँ ही रे तोर, हाँ? ले अम्मा, ते रहे तभी न वैसे बोलती रहे। हम्मा ई लाग सही मा गूगलवा ऐसा बोलती है। तब हम कही गूगली हमरे माई का भाषा कैसा बोले लागे दादा। काहे कि अम्मा, तुमसे बड़ा आफत ना होई क्या? अब त मार रे बाबा, देही में के गर्दा कुल झरी जाई। भतारी काटा नहीं का, 10-10 रोज होई जाती है, ही ठंडी में नहाती हूँ नहीं। अब पूछी थी भौजाई कहाँ है? अब आती का बतंगड़ बनावती हो, कहाँ है भौजाई? 10 रोज ना नहाई, चाहे एक महीना ना नहाई, तोहर का जाती है? जेका हरवा दी हो, ओसे जा पूछा कई दिन पे नहाती है, कई दिन पे नहीं। हमारी का हाली चाली तो अकल आती हो, हाँ? तुहै का लागत ही? हमरे ठंडी नहीं लागत, हम इंसान ही नहीं हुई? हाँ, हमरे अंदर भावना नहीं बाटे, हम पत्थर का बनी हन, हमार दिला दिली नहीं हुए। तू यही ठंडी में नहाई लिया, त जानी। ये नहीं त अपना नहीं नहाबू, हमें नहा कहती हव। अम्मा, ऐसन बात बोला ना दोबारा, हमरे बड़ा जुआरी दुख पहुँचती हमरे दिला का। हमें तो लागी गुस्सा कहबे, गुस्सा लागती है तोरे बड़ा जुआरी। अच्छा ठीक है, 10 रोज ना नहा, चाहे 4 महीना ना नहा, पूरी ठंडिया ना नहा, हमारी का जाती है, बस हमरे लगे ना आए। बताया भौजैया कहाँ ही? पूछित या भौजैया कहाँ है, त मुँहा पे हथवा रख लिहिस। करिया तोरे तनिकौ डरी नाई हरे बादारा ना। अरे भौजैया के नाते त मुँहा पे हथवा रख्या बाटे नी। ये अम्मा, तोका का लागत है भौजाई हुए? शैतान हुए, शैतान। नहाई के डर के मारा त यहाँ हम बैठी हैं यानी। उ भौजैये जानती है आज सौतीन लोगन का काम तमाम करबे हैं। आ साथे साथे वीरेंद्र भैया का। नहाई से याद आवा अम्मा, 10 रोज हम नहाए नाई हयन, यही के नाते हम आए किए हैं, पिछवा बैठे हैं घर आके, भौजइया दूनो, ओन्हरन के का ना है, छोटकी बड़की, और ते और बीरेंद्र भैया का चार चार बाल्टी ठंड ठंड पानी से नहुआवत ही। अम्मा हो जा देखबू त तहारी करेजवा गुरगुराई जाई। का बात ही करत हा बिटिया, सही में? और नहीं त का हमारे अम्मा, हम झूठ बोलबे? हे अम्मा, हम जे झूठ बोली त हमें कौआ थोड़ा मारी जाए। अम्मा, हाँ, झूठ नहीं बोली ती है। अच्छा चल, मोटकी पतोहिया के मोबाइल छोड़ ते पहिले। चीटिंग करत ही अम्मा, तू हमसे चीटिंग करत हा। ई मोबाइलिया हुआ हमरे पतोहिया का, जल्लाद कहूँ का। मोबाइलिया पतोहिया का हमरे लइके का नाचती हा तू, आय? पतोहिया, पतोहिया, बिटियवा, बिटियवा नाई। एक बिटियवा केतना मानत हा कि जेवर गहना कुल वही के दई दिहु। अब पतोहिया के मोबाइल हाथे छोड़ लिहु। कहा अम्मा, हमरे माने जीरो। नालायक कहूँ का, जीरो नहीं त का रे, ना कुछ करना, ना धरना, खाली मूड़ पटक के मरना। सबेरे से उठ के खाली पंचायत गढ़ती है। त गूगल से पूछा हई, त गूगल से पूछा हऊ। हाँ? जा हमारे अम्मा, तू हम्मै दुखे किहु, दुखे किहु अम्मा। पतोहिया तोहरे लिए तोहार ही ती है, बिटियावा बड़की तोहरे लिए तोहार ही ती है, गुठुले के बहुत ही मानती है, लेकिन हम्मै, हम्मै तू अपने नजरिया में नाही, खाली अपने दिलम जगहिया ना दिहियो। यहाँ घरन जगही लइके हम करब का? अब हम चली जाब, चली यहाँ घर दुआरी से। अरे हमारी दादा। सही में अम्मा, ते हम्मै कुछ ना समझते, कुछ ना है अम्मा। अगर ते हम्मै अपन बिटिया मानत होबे, त आज हम्मै 5000 रुपया दिया बे। बोल अम्मा, बोल, हम तीन तक गिनब, तीन तक। एक, दुई, साढ़े नंबर। बोल दे अम्मा, बोल। तीन। काहे ना बोले अम्मा? गजब बेइज्जती है। यसे बढ़िया तू हम्मै पैदा न किया होती तब नीकी रहती। जवनी किसिम का तू बेइज्जतिया कई जाती हो महतारी, चुल्लू भर पानी में डूबी का मरे का मनी कहती है हमार। अता मरी जा, मरी जा चुल्लू भर पानी, चुल्लू भर पानी काहे मरबे, बाल्टी भर पानी कहता भेजुआई दी तोरे लगा। आगी लागे जा बहिनी, ई महतारी हुए कि जल्लादी हुए जल्लादी, तनिका फिकिर चिंता ना है लड़िकनी का। ना भौजी ना, ऐसा ना करा भौजी, ना करा भौजी ऐसा, हम तहार दियावर हुई भौजी। ओ दीदी, दीदी हो, ऐसा मत करो, मत करो ऐसा। इतनी ठंडी पड़ रही है और तुम हमें ऐसे नहला रही हो ठंडे ठंडे पानी से। तोहरे लोगन के देहिया में मैल के जगहिया ना मनबड़ाई बहुत छाई गा बाटे। यही के नाते तोहर लोगन के मैल हम छाटी छाटी आज निकाल देब ठंडे ठंडे पानी से। मैल ना, ऐसा जना होइबो त जनवा जरूर निकरी जाई। तोहरे लोगन के भगवान के तनिको खौफ नहीं है। अपन मनमानी करती है तोहरे लोग, तनिको डरी नहीं है ऊपर वाले का। इंसान मती रही कि शैतान। ये भौजी, हमारी कौनो गलती नहीं बाटे। इहे दूनो झटारिन, दूनो झटारिन हमें फंसाइन भौजी। अगर एन्हरे ना कहती ना हमार भौजाई, तो हम कौनो कीमत पे गुड़िया के नहीं मरतेन। हमहू के अपन भला बुरा पसंद बाटे। आ तोरी का पता बाटा भौजी, पता। ये हमार भौजी, राम दे हम किरिया खाए कही थी है, गुड़िया के हम मजे मजे मारे रहन, मजे मजे। मजे मारे चाहे कसका मारे, मारे तो। अब कौने हाथ से तू मारे हो? तोहार मेहरारू हुआ है या तोहार रिश्तेदार हुआ है? तू चिन्हत पहिचानती रहे हो, पहिले जानत बूझती रहे हो। उहे त गलती होइगा हमारी महतारी, गलती होइगा। या दखिनाही, दखिनाही, हमा बचाई ले, बचाए। कहाँ है? बचावत है दखिनाही, रुकी जाओ। तुहन तो पहिले स्पेशली बचाई, तो दखिनाही का लागत है अपने मेहरी लोगन का बतावा। हाँ बीरेंद्र जी, तुम दखिनाही को क्यों बुला रहे हो? वो तुम्हारी लगती क्या है? फिर से तो तुम लोगों का अफेयर नहीं चलने लगा? बीरेंद्र जी, ऐसा मत करना, हमें धोखा मत देना। ए दीदी, तू कुछ कई ले, घर के मनई में जवानी चाहिए, उहा भर हुई। ना हम मटकी के मारे होते, ना हमारी दुर्दशा होते दादा। तोहरे लोगन के तो खाली नहुआवत है बजावे, हम्मै तो खप मारी है, लाठी मुंगरा एक ना छोड़ी है, मारे के बाद देखा नहुआवत है ददाई। ए भौजाई, हम कही थी, अगर कलुआ का मालूम चली गए या दखिनहिया के पता चली गए, त जानती नहीं हाव, तू आ तोहारी जवानी है ललका दीदी, बचबू ना दूनो जनी। हमारी दखिनाही हमरे लिए कुछ कही जाई, कुछ जनवा तक दई दी। क्या बोले बीरेंद्र जी? हमार दखिनाही? हाँ, सही सुने रिया, बजवा सैतनवा, सही सुने। गब्बरवा, उनका दखिनाही। ओ बीरेंद्र जी, ये जो तुम्हारी भाभी लोग हैं, वो हमें नहला रही हैं इतनी चुपी जा बड़की, नाहीं जानती ना तो झोटा उखाड़ लेबै। तोहरहिन के कारण हम फंसा बाटियानी। इहे जियरा कहत है कब कब लात मारि का घर से बइलाई दी। ऐसा सोचना भी मत, वरना हम कंप्लेन करेंगे जाके और तुम्हें पुलिस से पकड़वा देंगे। तुम्हें क्या लगता है, होशियार सिर्फ तुम हो, हम नहीं हैं? ए बहिनी, कौआ बड़ा होशियार होती है, लेकिन सबेरे उठ के का करती है, पूरी दुनिया जानती है, दुनिया। तोहरे लोगन का होशियारी तोहरे लोगन के पिछवाड़ा में न डारिया नी, तो हमारा नाम नहीं मटका। बड़की जीजी, बड़की जीजी, बस बहुत भा। लिया भौजी, लिया, हमार दखिनही आइ गई भौजी, आइ गई हमार दखिनही, हमें बचावे। अच्छा, ये भैया, सपना देखा, सपना। दखिनही तो हमें बचावे आए है ना। भागा भला भाई, हमें तुम्हें बचाई का मिली का? हम तो बड़की जीजी का ललका जीजी के एक एक बाल्टी पानी और दिए आ हैं, यानी ताकि एक एक बाल्टी और न हुआ आवे तोरे लगनी का। अरे गलत किहन हम, तन भर ही बर्फ डाले के रहा, बर्फ। बड़ा मुसीबत है, जा दखिनहा तू यहाँ किसी में कहीं करी गयू, तो अब हमें क्या बचाई? तहार माई। हाँ, दखिनहिया सही कहे। अम्मा, वो अम्मा, हे अम्मा, हे आओ। तोरे बेटवा के मारे चाहती है, तोरे घर का चिराग का बुतावे चाहती है भौजैया। आओ अम्मा। का कच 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 कुल किया और ये? हाँ, कितना चिल्लात है तन हरिये? हमारी घर हुआ है कि चिड़िया घर? नीक है, आई गए अम्मा। देख, देख तोर पतोहिया हमार हलतिया का कई दिही अम्मा। ये अम्मा, अपने पतोहियन से कहि दे, बस हम्मे छोड़ दिए दादा, दोबारा ऐसन गलती न करबे अम्मा। ए हमारी बेटा, तुम्हें छोड़ा हमारी जीता, मार पतोहिया मारी औरी मारी, तोन्हरिया तो हमरे अम्मा नि का बात करत है रे पतोहिए। बात ना सासू अम्मा, काम, काम करती है हमरे। हाँ, हाँ, वह श्याम टू श्याम पतोहिया बड़ा नीक काम करती है। मारा, मारा दहिजरा के पूते का। नहुआ खाली ना, पहले मार कपार पर फूटी जाए, फिर नहुआ आओ। वाह अम्मा वाह, हमरे उम्मीद पर खरी उतरी हउ तू। जैसन हम सोचन वैसे भय, बस भय एतना कि भौजाई जीती हम हार्यान। जीते का जवन उम्मीद ही रहा, तवन उम्मीद का त अपने लाते से काढ़ी का फेंक दिहु ना। आज ये अपन रंग दिखाई दिहु अम्मा, रंग। कवन कलर का रंग रिया? अरे तू दिखाई दिही कि तू गिरगिट हुआ, खनमा रंग यहार बदली के, खनमा रंग वहार बदली के। अच्छा एक बात बतावल तू, औलाद हमार निकम्मा नालायक, तोहरे ओर हम कब भय रहन कि आज हुआ बाय। ए पतोहिए, न हुआ वा? हम कही तिहे जाई तिहे ना, वनिका बर्फ वरफ रखे हो यहाँ चटकीला के। एक बाल्टी मांग लाई तिहे, वही बर्फीला पानी से नहुआवत ताकि अकिलिया, अकिलिया जामी जाए, जाम। ए बहिनी, अबहीं तक तो भौजाई लोग अकिलिया ठिकाने पे लावती रही, लेकिन अब माई आई गई, अब अकिलिया जमाई दी है, जमाई। का जमाना आए है, जैसन जे करे बाटे ओकर डबल पाए है। जैसे कि हम, अरे हमारी दादा, मार मार भौजाई कई दी हमरे शरीर के आधा।